अरे मटकाऊ, निकर तू जल्दी, का कुली धनवा कट जाए तब चलबू खेतवा? झिनकुआ के बापा तो और मारे हैं, आफत किहे हैं। निकरत यहाँ मटकाऊ कि नाय? अरे नहीं जाते, आवत है, नहीं तो। खाई जगाई माई कि सब जने जल्दी आ। अबले तो आधा खेत काटे उड़ाए हुए। नहीं तोहरे सब जनी के निकरे के टेम नाय हुआ दिबाय। अरे का करत है रे मटकी, वही घर में हाली के? अरे रही जाते, मारी अफनान है। तिनची मेकअप वेकअप कइली तो लागे चली। मटकाऊ, जैसे तो हुआँ बराती जाती हैं, मेकअप वेकअप कइली तो चलें। यही 10 घंटा लगाए रहा मटकाऊ, तोहरी जाती हमहू 50 गारी पाउब। अम्मा लखतिन हुए, अबहीं आवत है कि ना आवत है कुली। बतावा, पुरनिया होई के माई हमार भिनौखे चली गए धान काटे, न चाय पीस न पानी, बेचारी पियासी होए, लखती होए, कहन हाली हाली चली पानी वानी पिए, नाश्ता वास्ता कइ लिए अम्मा हमारी। तोहार माई तो वैसे 12 बजवा नाश्ता पानी कराथिन, मारी माई माई किहे है, मारी। हाँ मटकाऊ, तोहरे तो भूख ही लागत है, दुई थरिया खाए के बैठी है अपना। अब ज्यादा रिसी लगवा तो हम जाबे न करब, धनवा काटे हैं, एका जाने रहे। अच्छा चलू मटकी जल्दी निकरू, अम्मा भुखानी होए, चिउरा उरा ले चली दी, पानी वानी पिए हो। हाँ, रह जा झिनकुआ के बापा, बस, बस, बस 5 मिनट रुका, हम बस तैयार होके निकलती हैं। चक्करी मेहरारून का भला हुए, 5 मिनट रुका, 5 मिनट रुका, ये कहत कहत 5 घंटा होई गवा। यहीं खड़े खड़े करिहाँ टेढ़ी होई गए हमार। निकलत यहाँ कि नाय निकलत यहाँ मटकाऊ? ए, चलो रे दखिनही, बस करो। चलो, अब नहीं तो बिगड़ गई है तोर। चल बाकी हुए, चला बाबू खेते मेकअप कर लिया जाए। चल तू तो तैयार है। लड़की है, मेकअप सब, चल, चल, निकल दोनों मिला, चल। जा भैया, हम तो नहका इन्हन के चक्कर में बाझ गएन। अब लगा होई तो दुइ चार पहटा काटे होइत। अबे यार, माई कहबे करत है भैया कि मेहरारून के झकसम नाय बाझे के चाही। अरे मारी माई वाला भवा है। अच्छा चला, हमरे सब तैयार हो गए। देखा तो झिनकुआ के बापा, नीक लागत है कि नाय? अरे ई का बा रे मटकी? ई का बनी बनी निखर आया है तोहन? अच्छा, उ कुली छोड़ा, पहले ई बतावा, कैसे लागत है, नीक लागत है कि नाय? मटकाऊ, जैसे कौनो नाटक कंपनी में भर्ती होए जाती हैं, मारी झुलनी मुलनी लटकाए हैं। अब करे ललकी दखिनाही, तोहन बौराई गए है यही मटकी के सथवा। या देखा दीदी, हम कहा थे यार बड़का बिगाड़ी है। अच्छा, तू चुप मारे खड़ी रहा, घुघुट्टा हो। अब बतावा भैया, तोरे सबका लागत बा कि ये सब जनी धान काटे जाती हैं? हमका तो लागत बा जैसे केहू के बराती में नाचे जाती हैं, नाचे। मटका, इतना महंग महंग हार और झुलनी पहिर के जवन चलत है, वही रही हम कौनो गटइये तहार रियति ले गटइये। मने तू के थूकता है? तू सथवा रहबा तो कैसे केहू गटइया काटी ले? ए, नहीं तो। अब बतावा भैया, एक तो वैसे हम आधे जीव के मनई है, ऊपर से इनके तीनों जनी का केहू पकड़ ले, तो हम बचाई पाउब भला, छोड़ाई पाउब? इनके तीन जनी के बचाउब कि आपन जीव बचाउब? ओही रे हमारी मैया, जा झिनकुआ का बापा, अहा मुला एकदम जगह चोराई। त मटकाऊ कवन जरूरी बा इतना गहना पहिर के धान काटे जाए का? मटकाऊ खेते में तू आपन मेकअप संभरबू कि धान कटबू? लिया ले, जरूरी नाई ना। जरूरी कैसे नाई ना? अब बिना मेकअप वेकअप का वैसे चलब, त रंजन जे देखे काव कहे? सब कहिए हो देखा, फलाने त अपने मेहररुआ कुछ कमाई के दिए बाई नाई करते खरीद के। तो पहिले बना कुछ ओढ़े बाई, मेकअप किहे बाई। आवा, केतनी बेइज्जती होए तहार। हमरे मनसेधू के बेइज्जती होए भला, ई हम कैसे सही पाउब? हाँ, बड़काऊ जीजी सही तो कहती नहीं है। अब जे देखे कहे कि हे, इनके घर के मेहररुआ कुछ पहिरबे ओढ़बे नाई करती, जैसे कुछ हइये ही नाई ना। अच्छा, मने पहिर के टहरबू ना, तो केहू जाने ना कि तोहरे सबके कुछ बाय। कैसे जाने? तोहे केतना गहना रहे, तू बक्सा में बंद कइके धरे रहा, तो केहू देखत बाटे? जा मटकाऊ, मरबू बनवारी पांड़े के वाट लगा देबू वाट। अच्छा है, चला खुआ तो चला, आ नाहीं तो जा बैठी चुप मार के हमहू घर में। ए, नहीं तो। कौनो खान तैयारी भइल, तो दुनिया भर का नखरा बतावत है। अच्छा चला मटकाऊ। अरे वाह बड़की भौजी, आज तो एकदम जमत है, हीरोइन लागत है हीरोइन। थोड़ा हो सुखे भैया। अरे बड़की भौजी, तोहरे आगे ते आज हीरोइनियो फेल हैं। जा सुखे भैया। अरे वाह, ललका दखिनहा भौजी एकदम झकास लागत हैं। अरे मोरी मैया, बिजुली गिरत बे बिजुली। जा सुखे भैया। का हो बनवारी भैया, भौजी वौजी कहूँ मेला वाला देखावे लेके जाते हैं का? आइ गया सुखऊ सारे तू, आइ गया। सारे के मेहरारू देखे में बहुत नीक लागत है तुमका ससुरऊ। भाग जा नहीं तो मार लाठी, मार लाठी गिराइ देब सारे यहीं तुमका। अरे बनवारी भैया, काहे भड़कत ह राजू? भौजी वौजी इतना बढ़िया से मेकअप वेकअप किहे हैं, हम जानी कि जान कहूँ मेला वाला जात हुआ घुमावे। खाऊ सारे, हम अपनी मेहरारू चाहे मेला लइके जाई या चाहे बजारे, तोहसे कौन मतलब बा? अरे बनवारी भैया, मेलावा जात हुआ त हमहू के लेहे चला। तो भैया बहिनी लोग, आज के वीडियो।